हाय रे मोरे दादा, देखत हऊ बहिनी, अबहिन एका हम निकाल के धोए साफ कइके मेहनत कइके का रख के गएन है। जहन ई दाग देखो लगाए हैं। हे रे, हे ननकवा हे, हाय रे मोरे दादा, ई के साफ करे हैं? के साफ करे? नौकरानी बैठी है हम कि हम धोए धोए और साफ कइके जांगर कइके थक मार के कौनो भी से साफ करी थे, तो तोहरे ताई में एकदम धोआ देता है, हैं? का बताई, हम कचाई गए। हम काल से वैसे कपड़ा सब उठा के रख देबे, अपन धोए साफ कर जाए, पहिनत जाए। हमें ना इतना मेहनत, हमरे जांगर फालतू भय बाय, सारा दिन ही में करत कर शरीर टूट जात है इनके सबके आगे। हेलो, आओ चौधरानी, कैसे याद कइलू आज? और तो बहिनी, हम बढ़िया है, आपन बताओ, हाल चाल कैस बाटू? अरे हमहू ठीक है हो। अच्छा, लहसुन नाही हो, हमरे कहाँ बिकात है लहसुन वहसुन। अरे थोड़े रहा धरे रहन बिया, बिया वक्त है। अच्छा। हाँ, तो धरे हैं, थोड़े बा, ज्यादा नाय बा। अरे काल उनके सुखी राम के दुल्हन आए ना, तो इनका 1.5 किलो लहसुन देहन। ठीक है। बाकी ज्यादा नाय है हमरे घर। हाँ, कितना चाही? 1 किलो? कैसे कैसे लोग रहते हैं। अच्छा, तो लइ लिहो, और का बताई। अब देख दे देव, लेकिन अब पैसा देखो, तब देखो कितना नौटंकी करी। हाँ, तब लइ लिहो। का भाव, का भाव, का? अरे, उनका जितने हम देहन ना, उसे 10-5 रुपया कम दे दू, और का। लेकिन बहिनी, सुखी राम के दुल्हन से ना बताओ कि हम कम देहन का। हाँ, नहीं तो दुनिया पर पर छुअत, उनका काहे इतना दू, उतना काहे हमें दू। हाँ, हमें सबसे मतलब है, के जन से नहीं मतलब है। हाँ, हाँ बहिनी, हाँ। का कहे हो? बजरिया में कितना रहा? ये भगवान, क्या बजरिया में 260 रुपया किलो रहा। आ तो का बहिनी, हम तोका महंगा देबे का? तो बहिनी, तू बजरिया से मंगाई लियो। हम इतना मेरे फालतू नहीं है कि हम तुका दे देबे। तू अपन बजारिन से मंगाई लियो। हाँ, बढ़िया ही। अब गुस्सा वाली बतिया ऐसे कहा थी, गुस्सा वाली बात नहीं है। अब पहले कहा थी हमने दे देती का, तू बजरिया में इतना मोल भाव है। एक मतलब तू बाजार से पता करके तो हमसे पता करत हूँ, हैं? तो तू बजरिया से मंगाई लो, अगर हम महंगा तुको लागत है, तो बाजार से मंगाई लो अपन, जहाँ सस्ता पड़े तुका, आपन फायदा दुनिया देखत है, तो जहाँ सस्ता पड़े तहाँ अपन मंगाई लो तू। हम तो तोहरे लगे फोन करे ना, ये ना तोहरे लगे फोन करी कि हम तोहरे लगे करे ना बहिनी, लहसुन ले लियो। हाँ, हाँ, ठीक है, बाजार से मंगा लो अपन। हाँ, ठीक। हैं? ले न लवावे का, ना से नफा न जफा, ना से मोल खफा वाली बात। अरे, एका तो हम यहाँ एका से चीर के, एका कैंचिया से काट के दे बहाए कूड़ेदनवा में।